हे सखिया किरसन विदेशन निकरी गए, हे सखिया किरसन विदेशन निकरी गए, ना कुछ कही गए ना कुछ सुनी गए, ना कुछ कही गए ना कुछ सुनी गए। हे अम्मा तुहका दुआरे रहे कही गए, हे अम्मा तुहका दुआरे रहे कही गए। हे सखिया किरसन विदेशन निकरी गए, हे सखिया किरसन विदेशन निकरी गए। अरे बड़की जिज्जी, बहरवा बैठी हम तुम्हें बहुत देर से गोरित है और तू बैठी खाना बनावत हियो। अरे तो का करी रे चमेलिया, बड़ी जोर भूख लाग रही, तो कहा लो बनाए खाए लिया और कहूँ जाए आवे तो हइये नाई है। सत्यारे का करबे, सत्यारे बैठे तो बड़े भूखियो लागत है। चलो परसे जाइत अपना खातिर, तुहू खाए को तो बताओ, तोहरो निकारी। अरे नाई बड़की जिज्जी, तू खाओ, हम अब्बे ये खाइन के घर से आइत है। तो का करे बहरवा बैठी हमार गोरत रही चमेलिया, कौन बात रही? अरे बड़की जिज्जी, एक ठो बात रहा हुआ तुसे बताए रहन, कहो तो बताई। अरे बड़की जिज्जी, अब की चटकिलिया भुट्टा बोई और जवन जबर जबर ओकरे में भुट्टा लागे कि तुसे काव कही बड़की जिज्जी। आय, चटकिलिया अब की भुट्टा बोए ही? अरे बड़की जिज्जी, अब की कम से कम 10 बीघा भुट्टा बोए ही। काव कही तुसे बड़की जिज्जी, देख लियो तो लालच लागत है, यही मेर ओकरे में भुट्टा लाग है। हाँ? बताओ ले हालू चटकिलिया भतार काटी के, हमसे इतना बड़ा उ झूठ बोलिस। झूठ बोलिस? किस झूठ बड़की जिज्जी? अरे बहिनी, चटकिलिया भतार काटी हुई सुकलाइन के खेतवा के लंगिया मिली रही, तो उसे पूछन, "का रे चटकिलिया, तोहरे महे अबको भुट्टवा लाग है?" तब बड़की जिज्जी काव कही चटकीला जिज्जी? अरे बहिनी, तो चटकिलिया भतार काटी कहा थी कि नाई बड़की जिज्जी, अब की हमरे में अबको भुट्टा नाई लाग है। अरे कुल सड़वा चर डारिस हमार भुट्टवा। आय, अतना बड़ा झूठ? जाओ चटकीला जिज्जी। अरे बड़की जिज्जी, हमार विश्वास करो, हम अब्बे है देख के आइत है, जवन जबर जबर बाली लाग है चटकीला महिया के काव बताई। और हे बड़की जिज्जी, हे तोरे विश्वास न परे, अब की चटकिलिया महिया केहू भुट्टवा रखौतो नाई है, न उ अपने आवे और न केहू कहे रखावे वाले मनई मजूर किहा ही। सही रे ए। अरे बड़की जिज्जी, हमार अतनी बड़ी हिम्मत है कि तुसे झूठ बोलबे? झिनकियो कहिया बलायन है। चलो चला जा तीनों जनी उन्हें खेते महिया बैठ के भुट्टा भूज भूज के चबावा जे, नुअन और नेबुआ लिहा चलित है, बढ़िया लगाए लगाए के बहुत मजा आए, चटकारा ले ले खावा जे बड़की जिज्जी। अरे चमेलिया, तू तो हमरे मन के बात छोड़ लियो रे। चलो, हमरो बहुत दिन से मन कहत रहा भुट्टा चबाए कहिया। चलो चला जाए, चलो झिनकी बुलाओ, चलो पहुँचा जाए उनके खेते में। अरे बड़की जिज्जी, तो शुभ काम में देर नहीं करे के चाही। चलो चलो, हाली हाल चला जाए। अरे बड़की जिज्जी, बड़ा बढ़िया बढ़िया बाली लाग है। सही रे झिनकी, सही बहुत बढ़िया बढ़िया बाली लाग है। बड़की जिज्जी हे, बहुत बाली देखेन, लेकिन यही मेर बाली हम अपने जिंदगी में नाई देखेन। ई बताओ बड़की जिज्जी, कहूँ चटकीला ये कहे बीवा लंदन से तो नाई मंगवाए रहीन? अरे तो ई के कहे भुट्टवा हुआ चटकीला के, चटकीला के, ई लंदन वंदन से तो मंगवाए न होइहैं चटकीला के बियवा। अरे हे झिनकी चमेलिया हे, जब ई देखे में अतना नीक है, तो खाए में कतना नीक होए रे। अरे बड़की जिज्जी, ई तो खाए के बाद पता चले कि कौन मेर लागत है। अरे चमेलिया, जौन कहे ना लेके आयु रहा, चलो यहीं भूज के खावा जाए बढ़िया से। अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, तू चिंता ना करो, लाए हैं। अरे बड़की जिज्जी, हाली हाल भुट्टवा भूजो, हमरे बड़ी लालच लागत है देख के। अरे बहिनी, थोड़ा सबर करो, तनिको सबर नाय हो तुसे। तू काव चाहत हो कि हम अपन हथवा धई देई, थोड़ा और करिया हो जाए, कम करिया है भाई हमार हथवा। अरे हमरे लालच लाग देखम, लेकिन का करिए, इतना जल्दी थोड़ा ना हो जाए जितना जल्दी चाहत हो तू कि मिल जाए। अरे बड़की जिज्जी, आज हम बल भर खाबे, कतना लालच लागत है देख के बड़की जिज्जी, बहुत मजा आवत है, इतना महकत है कि का बताई। आह, आह, अरे बड़की जिज्जी, रहि नाई जात है, बहुत जोर से मन कहत है कि जल्दी से उठाए खाए लेई हम। हे जिज्जी हे, हम तो कहित है कि आज चटकीला के कुल भुट्टा खाए जावा जाए हम तीनों जनी मिलके। लियो बहिनी, होई गए भुट्टा। लाओ, लाओ बड़की जिज्जी, लाओ। आह, बड़ा मस्त महकत है। पहले लाओ खाई, फिर बताई कौन मेर है। बड़ा मीठ है रे झिनकी। सही कहत हो बड़की जिज्जी, बड़ा नीक स्वाद है एके। अरे बहिनी, जिंदगी में पहली बार एमे भुट्टा मिला है। बड़ा नीक काम कियो रे चमेलिया कि जौन हमहू बला लेके आयो। अरे बड़की जिज्जी, जब हम तीनों जनी कटहर चुरावे जाइत है, बड़हर चुरावे जाइत है, आम चुरावे जाइत है, इमली चुरावे जाइत है, तो ई बताई दियो कि भुट्टा चुरावे हम तीनों जनी ना आइत? जाओ बड़की जिज्जी, तू जौन मेर कहत हियो। जाओ बहिनी चमेली, तू जौन मेर कहत हियो। हाँ, नहीं तो का। ई बताओ बड़की जिज्जी, जब चोरावे में तीनों जनी सथवे रहा जात है, तो मारो खाए में तीनों जनी सथवे रहा जाए। अरे, जब पकड़ा जावा जाए तब ना। सही कहत चमेली बहिनी, हम तीनों जनी सथवे तो जावा जात है और सबका हमार तीनों जन के जोड़ी बहुत नीको लागत है। जौन अपने सबके दर्शक लोग हैं ना, उन्हें बहुत पसंद आवत है अपन तीनों जन के जोड़ी। लेकिन बहिनी, उ चटकिलिया भतार काटी एक्को दिन नाई कहिस कि हे बड़की जिज्जी, चलो हमरे में अतना भुट्टा लागे, तुम्हें चबुआई दे एक दिन। सही कहत हो बड़की जिज्जी, अपने सबके कुछ बोआवा जात है, जैसे करैला, भिंडी, तरोई, जवन भी कुछ, तो टोला मोहल्ला में बांटा जात है कि इतना फरा फुलाने का करा जाए, लाओ सबका दे दीन जाए, सबे चीख ले थोड़े थोड़े। चलो कौनो बात नहीं, भतार काटो दिए चाहे ना दिए, चीखे मिल गवा, बात खत्म। अबकी केहू रखौतो ना है, ये बहुत बढ़िया बात भवा कि जौन केहू है ना इनके खेतवा में यहाँ। अरे हे बड़की जिज्जी हे, तू कुछ सुनियो है? कौनो आवाज तुम्हें सुनाई पड़ा है? अरे नाई रे बहिनी, हम तो कुछ नाई सुनेन। कैसा आवाज चमेली बहिनी? अरे बहिनी, हमें बनरे का आवाज सुनाई पड़त है। अरे हाँ हमार बहिनी, हमहू सुनाई पड़ा। अरे हे बड़की जिज्जी हे, अपने पिछवा देखो। पिछवा का देखी रे? अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरी मैया रे मैया, ई कहाँ से आइ गए रे? अरे मोरी मैया रे मैया, अब तो ना छोड़े। अरे झिनकी चमेलिया, तोरा पिछवा रे तीन तीन ठो बानर आए है। अरे बड़की जिज्जी, ई कुल तो हमरे नोरिया आवत है। ए बड़की जिज्जी हे, तोहरे लंगिया वाला बनरा हमहिन कहिया ताकत है। ये सब जानत रहिन कि चटकीला बौरही हिन, अतना भुट्टा ई बोए के और रखौती नाई, हमें सबका खातिर छोड़ दी, न जानो हम जनते ना हैं कि तू सब कतना चुअर हो। लियो मजा भुट्टा के, अब नोच नोच के तुम्हें सबका खाए। ए बड़की जिज्जी हे, हमरे बड़ा डर लागत है, अब का होए दादा? अरे बड़की जिज्जी, कौनो रास्ता बताओ, नाहीं तो कहूँ नोचे लागे। हम कौन रास्ता बताई रे, हमरे तो कुछ समझे में ना आवत। अरे बहिनी, चलो भुट्टवा बहाए दीन जाए, नहीं तो कहूँ एक सूंघ के आवे नोचे लागे। बहुत बढ़िया, अब तू सब ऐसे ना बचबो, काहे से ई हम लइके आन हैं बनरन कइहाँ, तुम्हें तो आज नोचिन डरिहे, रखावत है हमार भुट्टवा ये कुल। अरे बड़की जिज्जी, बचाओ हमका। अरे भतार काटो, हम तुम्हें कैसे बचाई? पहले हम अपना बची, तुम्हें सबका तो एक एक ठो में दुई दुई ठो लपटियान है। कहो चमेली भतार काटो, तू तो कहत रहे कि अबकी उनके केहू हइये नहीं रखावे वाला। देखत हू, देखत हू कैसे लपटियान है, चटकिलिया कम चत्तू नाई भतार काटी, देखो कैसे नोचाए डारे सपना सबका। हम नाई जानत रहन बड़की जिज्जी। अरे गोहार लागो केहू, बचाओ दादा। नोच डारिन बड़की जिज्जी। अरे मोर मैया हो, केहू बचाओ दादा। आओ ले लो मजा भुट्टा के, आओ ले लियो। अरे दादा रे, बचाओ केहू। बहुत मजा आवा, लियो भुट्टा के स्वाद।